नकुआ ले। ए मम्मी, मम्मी! का हो? एनहू ना सुनती, बोलावत रह जा। का हो? बोला। ये बतावा, बियाह कइ के लइलू गूंग बहिरा के साथे, जिंदगी एकदम नरक कइ देल हवन हमार। का तोर जिंदगी नरक कइ देहलन? का नरक कइ देले हवन? उनका समझाओ समझाओ पूरा रात से दिन गुजर जात है। कुछ औरू कहा इशारा ना, कुछ औरू करे लगत है नु। अच्छा, ई बता तोर का ना पूरा होता? पहले साफ साफ बताओ हमसे का ना पूरा होता? का तुहे बताई? अच्छा, कौनो ऐसन बात रहा अंदरूनी तुहे उहो बताई हम? अरे बताइबू ना त हम जानब का तोके का ना देथन, सेंदूर ना देथन कि बिंदी ना देथन कि साड़ी ना देथन कि लिपस्टिक ना। सेनुर बिंदी लेके चाटब? जब मनई मनबे ना करी, प्यारा ना करी मनई से, सेनुर बिंदी लेके तोर बेटवा के चाटब हम? तो तोहके प्यार ना देथन? प्यार ना देथन। अरे गूंग बहिरा का से, लेकिन तो हर चीज से तो सुखी हऊ। हर चीज से कहाँ सुखी है महतारी? कहा कुछ औरू करत हवन, कुछ औरू, पूछा कहाँ रहला? अबे कहाँ गइला ने? अरे पहले सुना, तू पढ़ी लिखी हो ना, उन्हें समझावा बुझावा बैठा के कि ऐसे ना ऐसे होला। जाना तू बहिर बकलेल ह। लिख के बताई? लिख के बतावा, नहीं तू काने में ऐसे चिल्ला चिल्ला बतावा, कुछ इतना बतावा। हमार स्पीकर ना है का हो? ऐसे बोलब ना तो बोलता रह जाब, समझलू? अच्छा, ई बताओ, पहले बोल के चिल्ला के समझा लेबू तो तोहरो अच्छा से सुखी से जिंदगी बीती। घीव के लड़ुआ जाने लू टेढ़ो चलाला। आ ई सुन ला, पैसा वाला हो। पैसवा लेके चाटब का हम? आज के जमाने में रुपया पैसा के धोती कपड़ा के गिनती है। रुपया पैसा के ना। हाँ। कहीं जाब तो सब जोड़ी देखी, समझला? कोढ़ी के नहीं आदमी पाई गेली। अरे जोड़ी का गड़बड़ है? जोड़ी का गड़बड़ हो गई? हाँ, बढ़िया तो देखा लाग तार जोड़ी के तोड़ी तार माई बाप आके पाँव पूजना, गोड़े गिरला ना, तो का लेबू? अपने माई बाबू से शिकायत करा, हमसे का माई बाबू से शिकायत कर। हमरे माई बाबू के चढ़ाए बढ़ाए के लेके आइलू, हमरे इतना प्रॉपर्टी है, ई कुल हमरे हो गए। तो ना हो बहिनी, कइल ना होता, उधर देखा पूरा खेत हाँ, देखा। हो गए, 1 बीघा हवा दे हो गए, दक्षिणावा ओरी अपने हो गए। हाँ। ठीक है, 1 बीघा ये, और 5 बीघा ये है, तो का करब लेके? अरे जवन 18 बीघा खेतवा निचवा हुआ ना देख ले का नीचे वाला खेतवा? तार 18 बीघा फूक दे, जर जाए। अरे बहिनी। का हो? तू अपने बेटा के ना समझाई सकत हो? का कहने चाची? गएन हमरे घर में कुल खाना पीना इधर कुल ढकेल ढकाल देहन। आई और हमार ओढ़ौना बिछौना कुल अथुआ ढकेल देहन, बाकस उठाए के उहाँ फेंक देहन, समझाए ना सकत हऊ बहिनी। घी के लड़ुआ टेढ़ा चलाला। अच्छा, ई बतावा, हाँ। ई बतिया हमसे धीरे से नाई कह देत हो। अब जानत हऊ कि पढ़ी लिखी है, तैसे कम दिमाग का है। अच्छा, अब से बतावत है ने। हाँ। गएन हमरे घर में देखा, हमार खाना कुल ढकेल देहन, हाँ। और बाकस उठाए के उधर फेंक देहन, और चोरियो करत हन। चुप रहा, ई कुल बतिया मत। ए! भाग जाई हमार पतोहिया, चुप रहा। हाँ, तो सुना, उ ना सुनत हो। अरे, उ सुनत ना हो। और ऐसन ऐसन तोहर बेटवा काम करत हन कि अपने बेटवा के तू आइतिम कैला। अच्छा, हाँ। सुना पहले। हम बहिर हई। बहिर। का बा बहिनी? हमरा सुनात ना, बहिर हई। ए बहिनी, नहीं, सुना। तोरे कानो का? का कहने हमारे आदमिया? आ? का कहने है? अरे, उ लड़किया कह गए, लड़किया पहले सुन। जायदा। ओन पद, हदी पदी है। हाँ, हदी पदी है तो हाँ, पहले बतिया सुन लो, चले दे, हदी पदी है, अपन हंसी मजाक करा ना, फेंका ना, पुआरा ना, लड़ा ना, झगड़ा ना, ये सब ना ध्यान दे जाला, दुल्हन बले नु घरे में रहा। हाँ। ए बहिनी, हाँ। तोहर आदमी गूंग हन ना? अरे, सत्यानाश हो जाए। सुना हमार बतिया 1 मिनट। गूंग बहिर हन ना, हाँ। ना सुनतन तो न लिख के ये काम करे खत। एक काम कैले होती नी, हाँ। काहे ना हमें मास्टराइन बना देले होतीन, उनके लड़का के नहीं पढ़ाई था मैं। अच्छा, तोहर माई ना पढ़ाए रही? पढ़ले है, बीए तक कैली। तो पागल है हाँ, अम्मा। का हो? अपने बेटवा के समझा के ना रखतू का? अब का कह देले समाज हमार सारा लेके भागल जात रहा ना। सारा? तब का? कहाँ डलले रहलू? अलनिया पे डलले रहली है। अरे गिरल रहली, उठा के देवा लेके जाते बौराई, कैसन तू मेहरारू बाऊ? चुप रह तू। आई ले। कवन संस्कार देल हऊ? बढ़िया, नंबर 1। नंबर 1, घी के लड़ुआ टेढ़ चलाला। अब तो हइये है। क्यों साया लेके भाग गन बतियावत बाऊ, तू अपना बेटा से पचगिरी कर तू। अरे, जब पहले के देहले है साया, तब ना ए बहिनी। भागत हा। उन्हें के कम मत समझा, वो बहुत चार हाथ है। तू का सोचत हो उनके? कहाँ देखले रहलू हो? हाँ? कहाँ देखले रहलू हो? अरे, पहले सब ना कचार के देत रहू, ले जा छदे पे डालिया वा, त लेके गलू डाल। हाँ, हमहू देखे रहे, छोट के रहन ना। हाँ। छोट के रहन त कचार कचार कहाँ ले जाबो? हाँ। इशारा से बताओ ना, कहाँ ले जाबो? अरे, ना जाबो। घूम बहिर रहना, हाँ, तो दे देत रहली है। अब तो बड़ा हो गए ना, बियाह हो, शादी हो गल, अब तो उनके दिमाग होए के चाहे। अच्छा, ई बतावा, जियावर कुकुर लहगर होला, जब तू शुरू से ना करवाउले हो काम, तो उ अपन करवे ना जात हन त करवा। हाँ, तो उ जात हन त एकर ए! के चक्कर में हमार भतार से अच्छा, तू ई बतावा, का? तू अपने बेटा को ओरहन काहे ना ले तू? काहे ओरहन ले? ये लोग मुँहे लगौले हैं मेरे बेटवा के। और सब काहे ओरहन लेके आओ? और भैया बहनी ताकत है, क्यों कह दे कि उनका बेटवा अब मैं तब गल दो दे तू, ठीक है? ऐसे सबके गल दो दू। अच्छा, ए, केहू ना लेन, सुना। हाँ। ओरान ना लेथिन ना, हाँ। आज का तो हमार गान खाना नुकसान कुल, मतलब नुकसान कइ देहेन ना। अब बतावत है ना, नुकसान खाना फेंक देहेन। अब काहे ना वो पतलिया लेके मारले हो तो कपड़ा फूट गल हो। बतिया सुना, हमार खाना फेंक देहेन, बाकस उठाई फेंक देहेन। तू ना फेंकना है ना? नहीं, सुना पहले, ओकरे बाद गएन उनके घरे में, हाँ। और उनकर सेवा उठाई के लेके भागा जाथन। अरे अच्छा, ई बताओ, उ सेवा जब कचरवा के डलवउले है, तो उहन उनकर आदतिया ओकर पड़ल है, हम ओरहन दे सोरहन ले कोन ले। अब सुना हे, अब अगर ओरहन न लेबू, हाँ। तो देखा ठीक ना खाए। ना, ओरहन हम लेबे ना करब, हम जाए जो काम कर ले, जा। ए, सुना, तो लड़किया ने, हाँ। नाने सिखाए रहू। अच्छा। अब बड़ा होइगी, अब उन्हें तू सवाचा। तो काहे बदे मुँहवा लगौले रहलू? हम जब मुँहवा इतना बड़ा के रहे, तब मुँहवा लगाए रहे। अब ए, बड़ा होई गया है। चुप तो, बहुत खबर अरे, बोलू जिन। अरे, ए, बुढ़ा, तोरे इतना बिना बुलावे, तू ना। तनी छोड़ के नहीं बनी, ना मार। साया डलवावा तू, साया डलवावा तू, साया, हाँ? रुक जा, रुक जा। साया। अरे बहनी, जा ना हो। अरे बहनी, जा ना हो, जा ना। अरे जा ना बहनी। अरे जा तू, हमरे देवरनिया जिन मारा हो। देवरनिया, देवरनिया का ए बूढ़ा, हमरे संभाल लो, अगर आज के बाद हमरे घरे आ गई ना, तो उनकर मार के हम टंगरी अलग धर से अलग आज के बाद तो खन के गाड़ देबै घर ही में। खन के गाड़ दे, तारा औकात देखा दे। लोला बजा ए बहनी रे, अब हम हो जाती, अपने बेटा संभाल लूँ, नहीं तो हमरे घरे देखाई ना, तो उनका ऐसे, ऐसे टंगरी तोड़। ए, हमार गुम हो गए। तो तोड़ बैठा। हमार गुम हो गए। अब समझा लूँ। सुन, सुन, मम्मी तू जिन बा, सुन। जइया टंगरिया छटकइबा दूनो में ना, टंगरिया नीचे ऊपर करके फाड़ देब चर्र दे। तू आइबू तो हम ही फाड़ देब। हाँ, अरे चाहे पागल हो, चाहे हाँ, हमार है ना। वही तो कहती हूँ, मेरे सामने बुराई मत करो कर अपने आदमी। हाँ। अब एक देखा, ये खोई गई। हाँ। देख लू। नहीं, नहीं, निकल, निकल, हमें घर से निकल, निकल, भाग। जा, जा, जा। हाँ। केतना हाँ, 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 हाँ। हाँ, यही से हम बॉडी गार्ड लिया ले। हाँ, दे, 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 दे। चल, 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 हाँ। जा दा। बड़ी ही नहीं है। आवा! आवा! का, ई, ए! हैं? कहाँ गए लला? आ गेला? कहाँ गए लले, बता? आ गेला तू? आवा! तू सबकर साया लेके भागत है, अपने बेटवा को रहन, तू सबकर साया ब्लाउज लेके भागत है, मुँह फुकाऊ ना। आवा! का करे घरे, सबके घर के जाके साया ब्लाउज उठावत है सबके। आवा! तू नहीं? अरे, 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 आदमी है। ये कहवैता तब बस। अरे बचा रे। तू ही मत बढ़ौले हो, तू ही सास के पोछ बनल हो, तू ही। मार, मार। चल, जा, जा, जा। चल, घर में चल, हो गल, हो गल, खाए भर के।